बताओ भइया लोग, कब्बे नाई से खड़ा हन, पर हाँ, हमरे प्यार के कौनो इज्जत हुए फुलगेना के नजर मा। अबहिन तक आए नाई है। अरे आजकल के गर्लफ्रेंड प्यार करे से पहिले जेब टोवत हिन, जेब गरम रही त प्यार करिहैं, नहीं तू के हम के। जाने कि नाई भइया, आजकल जेब में गर्मी है तो गर्लफ्रेंड भी साथ में है। बताओ, हम ये बौरहा नियन न्यू ईयर के पहिले लैक्मे काजल लइके, गिफ्ट समय को भी मांग दे दे, उ वाला तरह महंगा काजल लइके आए हन। हमरे धान बिकत रहा, एक बोरा धान चोराए लिहन है, धान बेच के इनके खातिर गिफ्ट लइके आए हैं, तबो हमार कौनो कदर नाई है, समय के कौनो इज्जत नाई है। हमार तो भइया जा ही दियो। ये कलुआ, का करत हो? धन्य भाग है हमारे कि आप पधार गए। मने हम कब से इंतजार करी थे, घंटन ले होई गया है, और तू अब आवत हियो। का करी कलुआ, तहार नाम सुनते हमरे मम्मी पापा कहा थे, हमरे मम्मी कहा थे कलुआ शादी ना करे के है। तब बताओ का करी हम? अरे बौरही, तो हम कहाँ तोर मम्मी से शादी करबे हन, हम तो तोहसे शादी करबे हन ना। अरे बुड़बक, हमार मम्मी तोहसे ना करिहे सदिया, हमरे सदिया तोहसे ना करे कहा थिन। ई काहे दादा, ई काहे बाप, काहे ना करिहे हमसे शादी? कहा थिन, बिटिया, आपन दिमाग खोल लियो। जेका खुद का खाए के नाई है, धान गोहूं बेच के खाथे, ते तोहे काव खवाए पहिनाए पाई? देखो, तोहरे लोग कुछ समझ ना पावत हो। हमरे अंदर के भावना, हमरे अंदर के फीलिंग से समझो। भले हम नाई कमातेन, पर तोहार रिचार्ज हम ही कराई थे। भले तू 1 घंटा हमसे बतवात हो, 4 घंटा तहार माई नात बात से, पर रिचार्ज तहार हम ही कराई थे, चाहे धान बेच के कराई, चाहे गोहूं। हमार फीलिंग्स समझो, हमार प्यार नाई समझत हो। तोरे लोग हमार पैसा देखत हो। हद है, आज के जमाना में कौनो कदर नाई है सच्चे आशिक के। जमाना रहा पहिले के, हाँ, सब अपने ही आशिक में गावत रहिन, हम तुम्हारे लिए मर मिट जाएंगे, हाँ, जो हमें तुम ना मिले तो हम जहर खा लेंगे। पर अब जमाना उ नाई है, अब जमाना ई है, पैसा है तो सब कुछ है, वरना सब कुछ बेकार है। प्यार मोहब्बत ये सब बकवास है। का फुलगेना, तू सोच के आयु है का, नई साल पर हमार दिल तोड़ के रहबू? हम ऐसन कुछु नहीं सोचे हैं। हमार मम्मी कहा थिन, नया नया साल है, नया नया माल है, अब तो नए साल से नई शुरुआत करो, कल्लू का डिलीट कर दियो। बताओ तहार माई के सहीन, आजकल के महतारी अपने बिटिया कहा थिन, ये बच्चा हमार इज्जत बचाए लियो, केहू के साथे फंसेव ना, फंसायो ना, लव मैरिज ना किहो, मुहारे कहीं जायो विदा होई के। और तहार माई कहा थिन, नया नया साल है, नया नया माल है, कल्लू डिलीट कई के कौनो दूसरे के फांसो। ई कुल मुंह बनाए कौनो फायदा नाई है कल्लू। जो हमसे बियाह करे के होए तो दिल्ली बम्बई जाए के बारे में सोच लियो। जो कमाबो तबे बियाह होई, नाई सब कुछ ई कुल बेकार है प्यार मोहब्बत, आज जमाना में कुछ नहीं रह गए। और ई का लेके आए हो तू? अरे तोहरे सुन्नर सुन्नर अखियाँ खाती आइकॉनिक समय को भी मार दे लैक्मे काजल लइके आए रहन। कहन कि लगाए के हमार फुलगनवा हमसे मिले आई अपने सुरमई आँखों में। तब लाओ दियो तो एक का धरे है मेहरारुअन वाली चीज। यह बस एक ठो काजल लइके आयो, यही मारे कही थे कमावा करो। हाँ? बताओ लयू लिहिस, thank you कहे के बदले चार ठू बोली सुनावत ही। तोहरे नजर में लागत फुलगेना हमार कौनो इज्जत नाई है। देखो कल्लू, साफ बात कही थे, बुरा ना लागे तो, और दिल पर ना लिहो। आजकल जे कमात नाई तेकर मायू दादा तेकर इज्जत नाई करते, तो हम बने बने वाली मेहरारू, तू हमें मेहरारू बनावा चाहते हो, तो हम कहाँ से करब? जवन बात तू कहू है, हमरे एकदम दिल के टुकड़ा टुकड़ा होई गए हो। कहा थू दिल पर ना लियो बात। अरे दादा, तोहरे प्यार में हम आपन धान, गोहूं, चाउर, हाँ, सरसों के डेहरी कुल मा छेद किहन तोहरे प्यार के नाते फुलगेना, और आज तू ई बात कहा थू मैं। देखो कल्लू, बुरा ना मानो, जौन हमरे माई दादा कहिहैं तौन भर हम करब। अपने हम माई दादा से ऊपर नाई जा सकते। जो तू हमें प्यार करत हो और जो तू चाहत हो कि हमसे बियाह करो, तो जाके दिल्ली बम्बई देश परदेश कमा के लेके आओ पहले तू, तो ओकरे बाद में हमरे माई दादा तुहरे बारे में सोचिहैं। आज हम नए साल के दिने तुहे हम कहन अब चलो साल भर असली सच्चाई, इहे सच्चाई है। अब आगे तहार मर्जी। हम जाइत है, हमें भैंस बांधे के दिया होत है। तोहरे यस हम सत्या नाई हन कि यह चौराहा वह चौराहा डील करी। बताओ हाल, 280 रुपया के लैक्मे काजल लइके चली गए। अब कौन मियर हमें बोली के गए कि हमरे यस सत्यार नाई है। ससुर नहीं के, जैसे हम केतरा सत्यार हन, ये हमने गन्ना के झाली में खड़े रहन, अब बड़ैला सोरे आवत तो हम ही तो खाए के जात। भैया बाबू लोग, आज के बात से जानी जाओ, जब दमड़ी है तब्बई चमड़ी है, एका जाने रहेउ, केहू तहरे चाम का नाई मुहात। देखो, हमें लाग रहा कि फुलगेना हमसे सच्चा प्यार करत हिन, हम धोखा म जियत रहन, हमरे पैसवा से, हमरे खतवा बरिया से प्यार करत रहिन।